मम्मी, मुझे बहुत तेज से भूख लगी है। अरे बेटवा, काल त नेवता रहन ही, उ जौन अटे मंदिरी पे कन्या उन्या खियाए रहिन ही। चली जौन अटे ले आई का? चला फिर निकला जौन अटे बर्तन उ धोइ लिया, चली ले आई। पनीर उनीर कुछ बची होए मांग ले आई ना। चला फिर। हमरे बहुत तेज भूख लागी है, चला कुछ बनावा उनावा। आज सबके सबेरे आगिन लाग रहत भैया, चल तही बनावा ही। चला। बनाई कि जाई मांगे आई? चला, चला, आई ना। हाँ, चला उहे फिर बर्तन उठावा चली लाई। अरे राम हो, झउआ गदेलो पैदा कइले, उठे बैठे मुस्ताद होइ जात ही। चला, चला, ऐसे भाग गवा। आवा। स्कूलवा में खनवा ना देते न का, भुखान रहत है तू सभी? कहाँ? मिलत है। अब ले आवा, इही मांग ले, 2-3 दिन चले, बनवाई के ना होए। इही में ले चलबो? हाँ, इही में ले आओ। हमसे उठ जाएगी, देख। हाँ? नहीं खाता हमसे। एक जा लावा, बीड़ा नहीं बन, दई दई सब्जी उब्जी गरू हो जाई। देखा कतो हेल लावा तो। क्या बात, बीड़ा मिल गया, ला। लावा। चला, उठावा। उठावा? उठावत जा भैया, के उठाई नहीं पावत है। रह दे, रह दे, रखा। हम जाती पड़ोसिन के बोला के ले आऊ। खाए बरे खाई जाबे, एक एक टप मुला आटे निके उठाए ना पाऊबे। धई देही। चला जाई पड़ोस। दूसरे बर्तन माज के बैग यहाँ दे गई हमार। का बहिनी? हाँ। चल तू कलेवा ले आई बचा होई। का देई, आ देखे में कुछ है ना, डेगवा तो खाली आए हमार। वो खाली न दई दी। हाँ, और को बहिनी का करी, अब डेगवा तो खाली न दे आए। आए मार हाँकत ही तो तोका डेगे खाली दई दी। हाँ, का करी बहिनी? चल तू हमार उहे डेगा उठाए दे, तो हमार गदेलन सब स्कूल जवइया हैं। चला फिर उठाए देई। उठाए दे, जाई हम मांग ले आई। चला। तुहूँ एक अलग जवइया है का मांगे? नहीं, उठाए देई ना। अच्छा, ई वाला ना है, हमरे घरे चला, हम आए उठावा। तोरन घरे न चलते ही। चला। चला। आवा। चला। आवत जा। चला भैया, बादे उठाई। चला भैया, उठावा। उठावा जाई, मांग लाई, ठीक है, तहाँ लागत है कम मिले खनवा। ए बहिनी, बिड़वो गिर जात है। गिर जात है बहिनी। बस, बस, चला। चला। ई ठीक है, पैदल चलत जा, जाना कम मिले कर ले, हैं? चला। बहिनी, तुहूँ कुछ लइ ले। भाई, दोसी आटे तबै तो लेबै। ए भैया, तोहार सब ही तो फाट जाता है माए। का करे तू? भगोला देखे। चला, बैठा, तू लइ लू, लुगा खोल के। हाँ, लुगा खोल। चला, उतरवावा। हाँ, उतरवावा भैया। हाँ, धई दे। यही सब केहू बैठ जा। हम खड़ी पाइए। नाहीं, ऐसे बैठ जा कि सब केहू बैठ जा, बैठ जा तू। पड़ोसिन आवा हो, लावा दिया खाना उना, नाहीं माँ गदेलन चला जइहैं। कहाँ जवइया है? आए, आए। का करे डेगा लइके आ भैया? अरे बहिनी, पनीरी भी ना आए है लइके। डेग पनीरी बनावा जात है कि परसा बरे आवत है? बहिनी, अब गदेला है तो का करी? अच्छा, ई बतावा, ये गदेलवा रोज एक ठी होती का? हाँ, रोज एक ठी होती। अबे देखा, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, अबे तो आठ ठी बाकी हैं। अबे आठ ठी बाकी है। हाँ, कम से कम 12 ठी हुई हैं। तबे तू डेगा लेके आवे हैं। हाँ, तो गदेलवन के हमरे खियाई दे। गदेलवन के खिया दी तो परसा दे दे। हमका परसा दे दिया। और एमे कचौड़िया दे दो बहिन। और एमे जौन अटे पनीरिया दे दो, सूखी सब्जी जिन दो। सूखी सब्जी ना दे। हाँ, हमका जमत ना है बहुत सूखी सब्जी। अरे सब चीज तोका देत है, तो सूखी सब्जी काहे ना दे? अरे सूखी सब्जिया न लेबे बहिनी, उ नाही नीक लागत, और काहे न लेबे? नाही, हम दुइये ठे हमरे बर्तन में रहा, अगर तोहरे बर्तन होए तो दई दिया। आ हमरे बर्तन होए, तू इतना गदेला लइके आ, उनका खवउबो करी तो ओका बोरिया में परसल देई। लइके चली जाए ले बहिनी, ले आए, पड़ोसिन के लिए आए के आए, कहे छिदवाए लेंगे। पड़ोसिन छिदवाए बरे लाए हैं? हाँ, गदेलवन का खियाए दे, वहीं स्कूल जाएंगे, देर होती है। अच्छा, ई बतावा, इतना गदेलवन का तो तू लइके आया है। हाँ। हम आ जाऊ धोए बरे देखानू है। आय, कहे नाही रहू तो का करी, तू तो कहूँ हलवाई के है ही। तो का हलवाई बर्तन माजी है, खाना बनाई है? हमका का पता, तोका कहे के चाही। बर्तन माजे बरे? हाँ, बेटवा रोवे लाग, तू का जनी कितनी देर लगउबू? अरे रह जा, मंगावत ही, घर में केहू बा। का जनी कितनी देर मंगउबू? अब मंगावत ही, अबे कारे बूते के घर या थकी यही का करी। के आई दीदी? पड़ोसी में ही आए हैं परसा खाए। आय तोका देखात मान के यही। का देखात बा भैया, एकदम देखत आई, इतना लइके बैठी आ छेड़ी भेड़ी। तो का कहब? आज जब गदेला है इतना तो लइके आए, तोरे तो होइहैं ना, तो का जाना? ना, हमरे लड़के है, ये इतना हम पैदा न कर पाऊ। हाँ, तब कहती नहीं है। हाँ, देखत तो हाँ, अरे भैया केतना हो आए, हाय, देखत तो हाँ, तीन ठो बैठा, हाँ, कोरवा में ले है, हाँ, अब का जानी और घर ना छोड़े हुआ। अबे आठ ठे और हुआ, 12 महीना पूरा नाम बराबर ही होई। रोज एक ही पैदा करत है? हाँ, हाँ, रोज एक ही पैदा करत। तो खियावे की क्षमता रखा फिर, का करे, देख ले, चला के दूसरे दुआरे। अरे तो का हुआ, का हुआ? सब जात ही मांगे, के जात नहीं ही, बतावत यहाँ। पैदा रोज एक ही कर लिया तो खियावे बरे, गली गली हेरा तू घरे घरे। तो का भा हेरत है? कौन तू अबे दइन देहे बाटे? अरे वो तो का मीज डावत यहाँ एकदम से। आ तो भाई एक हिस्सा देबो न कर, तू न लइके आई तो। आ तो तू बता दे, तू पेटवा में बा तबो हम दइ दी। दे नहीं सब दे, तू बतंगड़ 1 घंटा से करे, आ दोनों बहिन देती नहीं है। का करे ही? हम तो ये लड़कवा देखत ही तोहार। दइ दे नहीं, तू हमारे लड़कियन का टोना लगाए देबू, पेट झराई लागे, दे हम जाई ही ऐसे। आ इतना बड़ा मनई देगे में बनवावत ही, और तू देगे उठा के लेके चली आए यहाँ। हम तो कहते जोने बनवाई ही वह न उठाई। हाँ, जा ले आवा तो, तो। हाँ, देखत गया, बीछी असन यहाँ खाइन पे शोर हो गया एकदम। तो का करे, वह उठाई दे, हम लेके चली जाबे, अपने पड़ोसनी को लेके आए। हाँ, एंगला देवरान जेठान दोनों जन चली। हाँ, देवरान जेठान दोनों जनी चलबे करी, जहाँ चली थे। हाँ, तो बनवत हूँ एको दिन की ना, पैदा करके ऐसे मांगे मांग खियावत हूँ। हाँ, जैसे बतावत गया, तोरे जैसे मांगता खिया तो मिलबे न करे, का खियाऊ? अल्लाह की पहुँची तो आई मांग तो वही खिया। दे जात रही तोहार बहिन, तू आई के अड़ंगा डाल दे हो। अरे बहिन तो हमार दइन दे जो ना है। हाँ, ई दइन। ढेर ढेर चुरवा देत है कि आवे डेग लइके पड़ोसिन लइके जाए, केहू डराम लइके आवे या बोरिया लइके पहुँची आ, एमे का लेबू? अच्छा, आपकी तोहार मलिकाना कइ देहे हैं का? और का? अच्छा। तो ओकर ऐसे चार जनी आवे तब तो देही भरे खोज जाए, जौन हमार नात बात है, वो कहाँ जाइए? तू तो चूल्हा के आग न देबू, जौनी तरह बाटे। का देबै? देखत तो आज छेड़िया सब लइके चली आए यहाँ। चली आई। हाँ। जात ही बहिनी, तू तो गजब ही है, इनका मलकिन बनाई देहे बाटू। और करे धरे बरे ना पहले से यहाँ करे धरे यहाँ तो मलकिन वही रही है ना। सुबेरे रगड़े बरे ना आई। और वही चली आए यहाँ पनीर ले बरे डेग लइके, बोरिया लइके, एमे के परसा लेत भैया, हम तो नहीं देखे ही केहू का। आ तो बताइ द्या, अगर जहाँ धरे हो न देबू तो हम जाई लाई लेई। हाँ, लाई तो लेबे करबू, काहे बरे खाए बरे थई यहाँ तेल निकाल लेबू। अब बनवावत के काहे ना देखालू बर्तनवा रगड़े बरे। आए तब तो कहत गऊ कि हम हलवाई के ही, हलवाई के ही बरे नहीं आए। हाँ, तो हलवाई करे तो सबको का डेगन भर देबे कि तू इनका लई जा लाद के खा। बहुत दलिद्रीन यहाँ बहिनी, चली घरे का आए। चला बहिनी, का पी। है ना, हम तो ज्यादा मांगती नहीं है। देइहैं ना कुछ। देइहैं ना, चलावा चली। हाँ, सही। चली रही, अब लाई के डेग अपना पहुँची यहाँ हमारे दुआरे, दलिद्रीन हमका बनवा। अच्छा, ले अब मैं कुछ डावा, बात बतंगड़ खतम करा। देखो तो वहाँ। हाँ बहिनी, दो चार कचौड़ी कहाँ जाना है? का कितने लेवइ यहाँ? अरे, एक्को एक ही तो ना पाई है। अरे भैया, उतना बहुत है, उतना खियाई जियाई ले, उहे बहुत है, पेट ना भर पाऊ, कम से कम की हो, वो कहाँ से पेटवा भर पाऊ? कम से कम 5 किलो का राशन हमका भाई चाही। ई बोरियो का करबू? कचौड़िया एमे दे दू। लेबै। एमे कचौड़ी लेबू? हाँ। और डेगवा में? पनीर। पनीर? हाँ। ऐसे न मंगता न देखे अभी तक जिया होए धकी धक। कौने देश तू आई हा बहिनी, हम तो यह तरह नेवता न दे पाओ। एक आज हमार जियरा खुदे बहुत धकधकाइला। ई डेगई देखे हमार जियरा। ए चाची, ऐसे जिन बोला, केका मंगता बोलू? अरे अपने सबको तो बोले, इतना बड़ा ताव रहा भैया कि बोरिया ले ले, आ एका ले ले, और चला जा, रास्ता पकड़ ले। ठीक है? पहले अपनी जबान पे ध्यान दे और बात पे। चला भैया। अबे हमरे हियाँ आए हो, हम ही बताओ। और का तू जानती है, तैयार हो जइहें ना। ये जो ना चिरखा लड़कियाँ हैं सब। जानती है? एक से बढ़ के एक, हाँ, सब ऐसे लाला खियाए और बोले ना आए भला। और का, कितना घर बहुत तेज आए, तो घर से उठा ले जाए भैया। बाकी रहा भैया, जे नेवता देख गया, संभली रहा। अब आज के बाद पनीरिया रखे रहा, कचौड़िया रखे रहा, हम तो जात नहीं। हम तो वह लगते रह जा। अब खाई को साड़ी जुठा रखे, वही पूरे यही सब। नहीं, तू अपने ओकर रखे रहा, हमको ना चाहिए। अरे, अरे, खा लिया। नहीं रहा, जन्ना तू ले रहा, हम भाई। तो पूरा डेगर ना भरे तो आधा भर जाए। जो ने यहाँ तो भाई खाए ला ना ओका। डेग लगे तू पहुँची, हमार तो खाई के ढेर, ढेर, ढेर करत है, उखिया मारत है। अरे उखिया मारबू, सब होई जाए, मुला देबू ना निकरे ना। चला आवा चली बहिनी, चला बहिनी। चला। चला। उठावा बहिनी, ये कुछ देइहैं ना, जानती है। चला। चला। चल। चला भाई, ये बहुत बेइज्जती करा तुम, तोरे साथे अपना ए, बिड़वा रख दे तनी के। हाँ, वो बिड़वा ना है, जरूर ला। चला। ए, ए, बैठा, लेके आवत है, बैठा, जौन है, बैठे, कचौड़िया बा, पुड़िया बा, पनीरिया बा, काफी सूखी सब्जिया, उही पूरा दिन बजबजाई के। अरे, छाई करा जात है पुड़िया कचौड़िया, तो घरे रहा पुड़िया कचौड़िया। चल। पुड़िया कचौड़िया, बेइज्जती करवाई।